देखे भाई, मार मार के बुरा हाल कर दे। तोर कैसे हिम्मत भई आवत यहाँ? हाँ? बोल रे, गोदगिया का हम करे, तोर घर कहाँ हो रे? हाँ? अरे भैया, मार मार के कैसे हिम्मत भई? बोल रे। अरे, अरे, अरे। रुका भैया, ऐसे न मानी। मार सारे के। और मार, मार सारे के, मार, मार सारे के। बोल, तोर घर कहाँ हो? भाई, कॉमेडी वीडियो बहुत ध्यान से देखिएगा, बहुत मजा आएगा भाई। क्या बात है। मैं तुझको भगा लाऊंगा तेरे घर से। भाई अभी खेत में जाएगा मिलने के लिए, इसलिए मार खाएगा। बाप के डर से। अरे यार, आज ये गउँवा ये देखात बा सामने, एक काम करी, गड़िया लगाई, पहले ही फोन करके पूछ ले। भाई केक कटाएगा आज। रुका रे, पहले फोन लगाई, बतिया ले, के कहीं धई दी। कहाँ धई दी? यहीं धई दे ना। और सुन। हाँ भैया। बिना मतलब कि केहू से कुछ बोले वाले जिन, जिन कुछ केहू से पूछे पाछे। काहे की? भाई आज मार खाएगा बहुत बुरा। आदमी आए है ना। के बाटइ फोन करत? Wrong number. Number आ गया भाई। हाँ, हेलो। हेलो। हाँ, के? अरे, हम बोलत ही। अरे, के हम बोलत ही? नाव गाँव होए तोहार? हम बोलत आनी। भुलाई गए। अरे, नमवा बतइबा अपन, के है तू? अरे, चंपक लाल हो। चंपक लाल बोल। अरे, जानू, और कैसे है? ठीक बाई करेजा, तू कैसे हो? हमहू ठीक बाटी। बाऊ भले? हाँ, भले बाटी। कैसे इतना दिन बाद फोन लगाया है? भले हैं भाई। अरे, अब तू भुलाई हो तो भाई हमके अभी देखिए भाई, क्या बात होता है, अभी बहुत मार खाएगा पकड़ के। जन्मदिन हो ना? ताके याद बाटे का हमार आज जन्मदिन बा? और का, हमें याद बा। सच्ची में? बतावा, हमेशा हमार जन्मदिन रहत रहा, तू पहिले हमें केक लइके आवत रहा मिले स्कूल के पीछे। अरे का करी करेजा, अब तोहार बियाह शादी होई है, केका त मान ला हम आजो लेके आवत है, लेकिन ई बताओ कहाँ कटे? आज लेके आवत है? लेके आ रहा है भाई, कहाँ कटे? अरे पगलान बाटा का, कहाँ आज लेके आवत है केक तू? का थई, तोहरे गउँवा के बहरवा जौन रोडवा नाय बाटे, बगीचवा के लगा, वहीं आके खड़ा बाटे। भैया। अरे मोरी मियाँ, हम अपने घरे थोड़ी न बाटी, अपने ससुरे में बाटी कि नैहरे में बाटी हम? ससुरे में भाई, घर पे। जाना थे जहाँ तोहार बियाह भवा बाटे, हम वहीं आए भाई, तोरे घर के बगलिया भाई रोडवा पे। अरे पागल, हम ससुरे में बाटी जाना, नैहरे में नाय बाटी, तू जाए जहाँ बोलेबा हम चली आइब। अरे कौनो दिक्कत न हो, तू आवा खाली गाँव से खेते में काट, फिर हमने चला जाबे। आवा भाई, आवा, आज तो मजा आ जाए भाई खेत में। अरे गुब्बारा कौन जरूरत है? ससुरिया बांध ना, फोरा जे बने पट पट पट। अरे ससुर गुब्बारा फोरब तब तो पकड़ाई जाबे, शांति बना। हेलो। का? तू झौली ले ले, खुरपी, हरियर उपारे के बहाने खेते में आवा, आज हमार तोहार खेतारी में केक कटे। लेकिन हम तो कबो खेते ना जाइत। अरे यार, चली आवा ना, के आज भाई खेत में बुलाएगा, वहीं केक कटेगा। हे भगवान, तू न तोहार जिद न एकदम मत करे रहा था, जाना। बतावा का जरूरत रहा आवे के मेरे ससुरे में तोहके? हम ना जानी, हम केक लेके आए, हमार केक खराब ना हो जाए, तू जल्दी से आवा, हम ही बाई। अच्छा, हाँ। हम लोकेशन भेजत है, उधरे लोकेशन भेज रहा है भाई। ठीक बाटे, भेजा, लेकिन देखा हमें डर लागत जाना। नहीं, हम भेज देते, उधरे आवा। ए भगवान, जवन जिद्दी बाटे न, ये पूछा मत। बतावा, सोचे रहे शादी बियाह हो जाई हमारे, हमके भुला जाई, लेकिन हमके अबहीं तक नाय भुलान बाटे, नाय हमार बर्थडे इनके याद बाटे। अब पता नहीं खेते में बोलावत हन खुरपी झौली लेके, कबो खेते में हम गए नाय बाटी। एक काम करी, चली कौनो बहाना लगा के तो जाए के परबई करी। जा भाई, आज खेते में भाई केक कटेगा। अगर आप लोग वीडियो पसंद आए भाई। एक काम कर। हाँ भैया। लोकेशन भेज दे, पहले गाड़ी यहाँ लगाओ, पहले लेके जा। लगावा। अरे कौनो दिक्कत ना हो बे। हाँ, हाँ, सोचे हम जान लोग क्यों अपन छोड़ गया। एक काम कर, हाँ, ही खेते कोरी चलाई बाटे। हमें? हाँ। चला। जा रहा है भाई, लोकेशन भेज दिया है। अरे चल। भाई, भाई। अभी खेत में केक कटेगा भाई। एकदम चौकन्ना रहे, कहाँ से खेते कियारी कोरी ने मेहरारू आए, हरियर सरियर उपारत होई, थोड़ा ध्यान दे। हाँ भाई, नहीं तो चल, पहले तब लोकेशन हम भेज दे। का हरी? हिल्ला उगड़ गया बदन में। लोकेशन भेज दे, बस फर्स्ट क्लास बाहर आ गई। चल। जा भाई, अभी मजा आएगा भाई खेत में। काम कर। किधर चलबा? सुन, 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 सुन। लोकेशन भेज दे है। हाँ। ई सरसों सबसे बढ़िया परी। अबे छोटवा है, पर दिखाई जाए। अरे, इतनी बड़ी बड़ी सरसों में दिखाई जाए। एक काम कर, लोकेशन भेज दे, हमार रानी आवत है। अब चल, हाँ, बैठा जाए। आवा, आवा, आवा। आवा। जा भाई जा। आज कॉमेडी वीडियो है भाई, आप लोग पसंद आए तो भगवान, इनके आजे पगलाए के रहा, बतावा। हमरे भतार हमार बर्थडे भुलाए गए, लेकिन इनके याद बाटे। एक तो कबो खेते कियारी नाई गए रहे, आज खेते कियारी जाए के परत ना। अच्छा ई बाटे कि आज घरे दुआरे केहू नाई बाटे। का भौजी? ले भाई, टोक दिया उसको। का अर्जुन? कहाँ जात हऊ? ओ, हम खेते जात है, जाना। खेते? खेते का करे जात हऊ भौजी? एकरे पहिले त कभो ना गऊ, आज का लेवे जात हऊ? ओ, आज का है ना, हमार खेत देखे के मन करत रहा, जाने। यही जात है खेते, थोड़ा हरियर उपार के आई, जाने। हरियर उपार के आए भाई आज। तो भौजी, मैं खाना चाहत रहा। अरे जाता बौरा, हाथ गोड़ धोई के ले लेता, जाने। अब हम खेते जाते थोड़ी लौटब। ठीक है, ठीक। ठीक बाटे, जा। जाते भाई अभी। बाल बाल बच गए, नाहीं ते सीआईडी भय रहेन एकदम। हैं? एकरे पहिले कभो गए ना रहे, सब पूछिहैं ना, का करे जाती, का करे ना जात है। एकदम हमें डरो लागत बाटे, बे केहू देख ताक ले तो भल कहे कि हाँ, यही करे गई रही। बतावा ले भगवान। हैं? नैहरे में तो परेशान करे रहेन। ससुरे में भी परेशान। अब ससुरो में आइ गेन मिला विदा। सोचे रहे हमार शादी बियाह होइ जाई, धीरे धीरे हमके भूल जइहें, लेकिन नाही, इनके जब हमार बर्थडे याद बाटे तो हमें कैसे भुलाई सकत हैं? आज हमरे ससुरे मिले चली आए ना भाई, केहू देख ताक लेई तो का हाल होए हमार, बना बनाया घर हमार उजड़ जाए। हे भगवान, भगवती माई, तो सब देखत जाया, कुछ गड़बड़ न होए। हैं? मनो नाई कह सकित कि हाँ हो, न मिले आई। का बताई? भाई, आज काम गड़बड़ा जाए। कौने खेते बोलाए बाटिन हमके? पहली बार खेते में तो बुढ़ऊ उढ़ऊ जनिहन तो कहिहैं, बतावा, कबो खेते में न जाए वाली लड़की आज किसी खेते में चली गए। कवन खेता बाटे? ई कुल सरसोईया तो छोटवार लागत हन। भाई, लोकेशन भेजा, अभी लोकेशन टेस्ट करेगा, बाद में जाएगी उसके पास। कहाँ पे? एक तो मेड़ो दीदी। आ? कहाँ जात हो? उ कहाँ ना, हम खेते जात हई। एकरे पहिले तोहके नाय देखे कबो खेते आवत, आज कैसे खेते आज खेते जा अरे, उ का है ना छोटकी, आज हमार एकाएक मन कइ देस खेते घूमे के, ऐसे चली आए। यही उपार ला भौजी, बहुत हरियर बाई खेते में। अरे नाही खुशी, हम खेत देखे के मकसद से आए रहे जानू, और वैसे हरियर उपारे बिदा त आए बाटी, पहिले खेत घूम ले, फिर हरियर उपारब। जानू, तो सब अपन उखाड़त जा। आऊ तब खेत देख के ही उपार लूहू। हाँ, ठीक बाटे, आइके उपार लेबे हम। ठीक बा। जा। चल, ठीक बाटे, तब पहले जाती ना। जा भाई जा, आज खेत उपार ले। कहो खुशी, एन त कबो हरियर उपारे आवत ना रहिन, आज कैसे आइ गइन खेत देखे? आए हुए भौजी ऐसे खेत देखे। भाई, खेत देख देख के परेशान हो गए। मैया, एक तो पहली बार खेते में आती, भगवान जाने इतना गुस्सा लगा तो पूछा मत। लेकिन का करी, मजबूरी बाटे, बोलाए हैं हमके। वैसे कौने खेते में बोलाए हैं हमके? अरे हो, ये तो कह रहे हम तोके लोकेशन भेजा। हाँ, लोकेशन आए हुए भाई, लोकेशन से पता करेगा कहाँ से है। किधर के रास्ता बताओ तो कुछ समझे नहीं आवता। एक काम करी, इधर देखी, इधरो ना बतावता। हे भगवान। इधर के बतावता। अरे, एक तो पहली बार हम ई मैप देखत हई, एक कुछ समझे ना आवत, किधर जाए, किधर न जाए। अब इधर के बतावत सामने से। एक काम वही करी। है भाई। यानी सीधा जाए के बतावत। इधर। ए हो ब्यूटी के खजाना, बाड़ू लव लेटर के पाना। अरे मनवा लागे नाही जब से दीदार भइल बा। ए जान हो, तोहरा से प्यार भइल बा। घर आ गया भाई, अभी घर में कोई नहीं। ए जान हो, तोहरा से प्यार भइल बा। का रे? ए! अरे सारे पगलाए के है का? हैं? सूरज भगवान कहाँ से कहाँ पहुँच गया, तू ससुर अबहीं सोवइ है? अरे? का भइल भैया? का भइल भैया? हैं? नींद खुल गई तोहार? होश होई तोहरे? कहाँ गई तोर भौजी? भौजी? हाँ। अरे सारे, मेहरारू हमार। अच्छा, हम उधरिया से आवत रहे हैं, इधरिया से जात रहनी। हम पूछे कि कहाँ जातू भौजी? हाँ। कहतिन कि जाती हरियर काटे। हरियर काटे? हाँ। मतलब घर में ना हउ? नहीं, उधर खाले ओरी गइन। करे उ कबहू खेत कियारी गई नाई बाटे, खेत कियारी जानते नाई कहाँ बा, कहाँ नाई बाटे, कैसे हरियर उपारे चली गई उ? हमें ना पता, कहतिन हम जाती हरियर काटे। ये हरामखोर पगलाए उगलाए गई का? आज पकड़ा जाए भाई। हरियर काटे कहाँ चली गई? दुइ ठो बोकड़ी राखे, दुइ महीने हरियर काटे चली गई। कौनी खोरी, कौनी खेते गए हैं? अरे, उ जौन बनहवा में खेतवा है। बनहवा में खेतवा में। उधर कोरी चली गए? काटे। उधर तो कुछ बोआना ना, उधर का करे चली गई? हमें ना पता, बस हमें कहिन हम जात ही तो हम कहे जात अब। अच्छा, एक काम करते हैं, घर देखत रहे, पहले देखी कहाँ जा रहा भाई ढूंढने, आज तो खेत में ही पकड़ा जाएगा। हो भैया, कहाँ रहियन हो भाई, ना आइन? अरे आवत हई यार, कहत हई। हाँ। आज पहली बार खेते में केक काटे में बहुत मजा आया। मजा आया। ना जब ही तब ना मार भी पड़ेगा। अरे नहीं यार, आवत हई ना। ये भाई, यही। आय? अगर ना आवत ना, आधा आधा खा ले हो जाए। अरे सारे एकदम मरभक्खा ही फे है, ताकि हम जितना केक खाबी उतना केक खियाइब। पहले हमार कमवा तो हो जाए दे। 5 साल हम दुबई रहे, जान ला जब से बेचारी के बियाह भवा, यह पहली बार आए हैं मिले भी ना, वो केक लेके आई। वो आ रही है भाई, पीछे पीछे दौड़ी लेके चली आ रही। गल जाए, फारा खा ले जाना। अरे तोहार ससुर केकवा जीवट का बा। अरे बहन आए ना, फोन लगावा। फोन ना लगाई, लोकेशन भेजे है ना। आय? अब आर का, आज के डेट में जौन हुए लोकेशन खुजाई, जौन हुए काम कइ जाते, तो कौन जरूरत फोन करे के? सही बात। फोन करबा भाई के वारी बगली हुए, सुन ले, देख ले, दिक्कत हो जाए। अब वो खाली लोकेशन देखे देखे चली आई ही। आ गए भाई, लोकेशन देख देख के। हाँ भैया। तई ने? हाँ। अरे, बैठ, बैठ, बैठ जा, बैठ जा, जल्दी बैठ जा। अरे, झौलियो धनिया दे दे, सरसोईया न टूटे की क्या है? अरे नहीं, सरसोईया तोड़त है ना। ई बतावा तनी, हाँ। जब यही चिपड़ियान है, तो बताए नहीं सकत रहा। का बताई? अरे, सुना पहले, जब तोहे जौन हो मैप भेज दे है लोकेशन, तो का करे बोली? अरे, तोहर मैप छिनार न, जवन टेढ़े मेढ़े रास्ता से लेके आए, इसके पूछा मत। अरे भौजी, चाहे टेढ़ लियावे, चाहे मेढ़ लियावे, पहुँचू तब। सही बात। अरे, खेते के लोकेशन भेजे है, त टेढ़ मेढ़ त बतइबे करे। अरे, एकदम परेशान होइ गई करेजा जाना। ई कहत है, हाँ। जितना जल्दी हो सके ना, उतना जल्दी करा, काहे से कि हमें डर लागत है, गाँव पुर बाटे, केहू भी आवत जात पकड़ ले। खोला। अरे, रुक जा, रुक। खोला भाई, खोला, करेजा, तू काहे जल्दियान है? हम है ने? त चुमार बैठा रह। 5 साल मिला है, कम से कम दुइ बात बतिया लेवे दे, प्यार से देख ले। आय? हमार इनकर। का इनकर तो? परिचय कराए दे। परिचय करा दे भाई। सोखन के पुतवा है। दादा जी, सोखन का बताते, कल्लू बताओ करे ने। जवन हक के गणिया ना धोत रहा, नकिया बहात रहा एकर। भाई है। देख भाई, हम चिल्ला दे भाई। वो है भाई। अच्छा, मजाक करते रहे। जौन एक बार जंगलवा मिले आ रहे इनके लइके। हाँ, ई बतावा करा ने। उहै है सरवा। ई कहत है, घरा के के रहत हो रे? हमरे? हाँ। वो अर्जुन रहन खाली अकेले ही। काहे के भैया? और जब का अरे, वैसे पूछत है सारे। आई कहत रहे। आ रहा भाई, हेरते हेरते, आज तो पकड़ा जाएगा, आज बहुत मार पड़ेगा इसके ऊपर। हरामखोरवा तो हमार दिमगवा एकदम खराब कर दे जौन हवे। कहाँ है रे, किधर? लकड़हिया। लकड़हिया भाई। अब हम किधर जाए, हम तो समझ ही न पावत है किधर कोरी गए, कौने खेते ही। ए लकड़हिया, बतावा ले, कबहूँ खेते कियारी हरामखोर जाबे नहीं करत, ई कैसे आज हरियर उपारे चली आए? किधर जाई हम? पहले चली बे, कई खेते देखी, कहीं वो खेतवा तो नहीं गए बेटे हरामखोरवा। लकड़हिया! जा रहा भाई। अरे, उ दुगलवा सरवा कहाँ बाटे? मतलब, जवन तोहे बियाह के लियाई बाटे, हमार दुश्मनवा। वो कहाँ है दुश्मन भाई, किधर? हाँ। अरे भैया, उ सार चाहे जहाँ में, पहले केक काटा, हमरे भूख लाग जाना ना। ओहो, तहके बिना केक लियाई है सारे? हम भूख चक्कर में आई जाना ना, खाए दे खाली। रुका रह न, काटत है। बतावा। उ नाई रहन घरे जाना, कत्तो गए रहन, बस खाली हमरे घरे में ने, वही खाली अर्जुन रहन, जो उनकी आवत समय मिला रहन हमसे रास्ते में। रुका रहा, खोलत है। खोला दे भाई, इतना जल्दी। एक काम कर। हाँ भैया। मोमबत्ती लिया है कि नहीं? मोमबत्ती नहीं यार। अरे सारे, तैके करे मोमबत्तिया ले लिहे रहा होते। ना, चक्कुया है। अरे चकुइया तो रहबे करे। चक्कू तो है ये भाई। देखा यार, करेजा। केक तो कटबे करे। भैया, काम कर, खोला ना, पूरा अरे देखा। सारे, देखत है? अरे तो का चाहते, रोइबा का हमके यहाँ? शादी से पहले तो हमेशा हमके लेके आवत रहा और शादी के बादो लेके आवत है। अरे हमार रानी, तोहसे प्यार करे है, प्यार करे है तो निभाई सात जनम तक, ताकि जे सुने, जे जाने हमने के बारे में ने, उ याद करे कि हाँ, प्यार रहा। याद करे भाई। तब उहे न बताओ, हम बहुत कोशिश करे तोहसे शादी करे के, लेकिन का करी, घरे वाले मनबे नाहीं करे। अरे अब का करबू करेजा, जब जलेबा। काटा, केक काटा। नहीं, चला जब घरे भाई, हम जानक नहीं। अरे चुप सारे, नहीं ते काटत है ना। कहा थे करेजा, तू जलेबा एस भतार पाई गयो ना, ओके सारे हम जब देखी तो हमार खुनवा खौले लागत है। अच्छा, अब चलती काटे, ठीक? जा भाई। ऐसा न करेजा। का जानू? देखा, जल्दबाजी में आए हैं और खेतारी में केक काटे के रहा, एकरे नाते गुब्बारा उम्बारा ना लिया है। कैसे गुब्बारा उब्बारा? अरे, वो फुलावे वाला गुब्बारा। अरे, हमके लाई, लेकिन ना, अपने मन करता है। अरे, तो ससुर, खेतारी में जौन गुब्बारा फोड़ते हैं। धीरे धीरे फोड़ा जात ने। नहीं। कितनो धीरे से फोड़बा ना, तब आवाज तेज करे जाने। तू धई दबाई देता घप से। अरे सरवा जुठार दे, अरे राम, अब ई सार ना सुडुला जुठार दे, कुछ काम गड़बड़ होए। देखा थी, मीठ बा, जल्दी करा। तीत बा। मीठ बा, तीत बा। केक कतौ तीत होता? ना, तो चेक कर लिए एकदम। ला मार करेजा। नहाए वहाए है हुआ तू? हाँ, सुबह ही नहाए। हाँ, 4 बजे नहाए लिए। ठीक, ठीक। तै जिन हाथ लगा कोढ़ी सारे। ये खाली बैठा रहो। हैप्पी न्यू ईयर भौजी, तू निहुरा, भैया निहुरा, दुनो संगे निहुरा, राजा। कब है? हैप्पी न्यू ईयर, तू निहुरा, भैया निहुरा, गाना गाओ, गाना गाओ। हैं? गाना गाओ कोनो। गोरी बानी गोर कमर चिकनी हो, जब पहिर के चले बिकनी। धीरे धीरे गाए, धीरे धीरे। ले भाई, केक कट गया भाई। ला हमार करेजा खा। जानू लिया तो खियाई। ए तै नजुरियावत ना है के करे? नाही ना नजुरियाती। Happy birthday. इधर गई जौन हो, अरे? हरामखोर पगलाए के एकदम। ले भाई। अरे भैया, तू जुठारबे कर, तू देखिए, आज हम जुठार दी। पीछे, पीछे। अरे, सरवा एकदम बौराई बाटे। करे हम्मे खियावे जात रहे, तहीं सारे पहले खाए लगे। अरे, खा दिक्कत यार, खा तो हमारे खाने, हर दोस्त है। दोस्तन, अरे, I love you. I love you too, जानू। I love you, हमार रानी। Happy birthday to you. Happy की है? खड़ा सर, खड़ा, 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 खड़ा। पकड़ गया भाई, कौन है रे? मारा खाए। खड़ा हो सारे, खड़ा हो। कौन है रे? अरे भैया, हम इनका रात गई। आशिक? करे हरामखोर, तैं ये हगनहाटी में केक कटवावत है, ये आशिक है? सारे कौन है तैं? कौन है सारे तैं? कौन है सारे, बोलते? कौन है? करे, कौन है रे? कौन है सार? हाँ? हमर नैहरे के यार बाटे। नैहरे के यार? ए, कहाँ चला? है दाढ़ा बढ़ाए सरऊ के तोरे। हैं? करे सार तैं यहाँ है, बर्थडे मनावे? ई कहती, ज्यादा इनके छोड़ के जाना। है, करे है, है कौन है रे? है कौन है सारे, हाँ? भैया, मैं इनका दोस्त यार, हम जाते हैं कुछ काम से आए, हम जाते हैं। मार, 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 मार। भाग गया। आवाज धरो, करे। अरे, तै सारे बर्थडे मनाया है ये? अरे बच्चा। हाँ? ए, इधर देख। शादी छोड़ दे, जाए जाना। कहाँ जा रहा है? बर्थडे मनावत है, बर्थडे। मार, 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 मार। और मारा भैया, और मारा। अरे हरामखोर, हम घरे हेरत है, करे है। अरे पप्पा काटन घास काटे जाती। घास काटे आए हैं ना? हाँ? आशिक बुला, बुला, तू यहाँ जौन खेतारी में हगनहाटी मिले हैं, बर्थडे केक कटवा। और मारा भैया। हाँ? हाँ? हाथ छोड़ते ही बस। छोड़ दे भैया, हाथ छोड़ दे। पकड़ सारे, पकड़, मुँह मार फाड़। पकड़, पकड़, पकड़। आवा, आवा, इधर आवा। आशिक है तोहार। ए, एक काम कर, एक सार, एक सार कपड़ा उतार, नंगा कर। एक सार कपड़ा निकाल, नंगा कर, अरे भाई, सब लोग तो गए। घास करे जात हूँ। ई का होता? का हो? तू सब कहाँ? अरे भैया, हम तो सब लोग फंस गए भाई। काहे मारत है यार? ई एकर आशिक हौ, एके बोलाए बिया हगराटी में खेतारी में, केक कटवाए बिया, केक कटवाए बिया। अरे बाप रे बाप, हम सब हुआँ हरियर उपारत रहे, उधरे से ना आवत रहे, हम थोड़ी ना जानत ही यहाँ आवत हन केक कटवावे अपने आशिक के साथ। तब कही, ए हरामखोर कबो खेते कियारी गई नाहीं, आए हन यहाँ हगनाटी में केक कटवावे है। केक कटवावे आए हैं, तो भैया, हाँ? फेंक दा। एकर सार ई चाले क्या है, हाँ? फेंक दे भाई। कर। ए, एक काम कर, एके सार के ले चल घरे, एके सार के पेड़ में बांध के जन हो, एकर सार मुँह करिए के तब मार सार। चल, हाँ भैया। ले चल सारे, चल। बोले रहो, वही खेत देखे। हमें पता रहा, भैया के देखे रहे, हम बताए दे होई। भैया के? जा तू सब घरे, आज इनकर सार जवन हाल करब ना, इनका जानी। जा, जा, तू सब घर, चल, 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 पकड़ा गया। चल, चल, कहाँ जात है? अरे, कहाँ थे उनके जाना, जाना है। गिराए के मारा भैया ही। पकड़, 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 सारे, पकड़। हाँ। पकड़, सारे। और मारा। अब तू हराम खाओ। मारा, मारा, मारा। पगलाए गया है, कैसे पकड़ा था? पकड़ सारे के। भाई, ये कॉमेडी वीडियो है, कोई सच्ची में मारपीट नहीं कर रहा है, खाली रिएक्शन चल रहा है भाई। आप लोग अगर वीडियो पसंद है, वीडियो को लाइक, सब्सक्राइब, वीडियो शेयर जरूर कीजिएगा। तू आशिक बोला है यहाँ? ए, एक सारे को उठा के लेके चल घर, लेके चल सारे के। चल सारे, चल। अरे, कहाँ से छोड़ डाल के जाना? चल, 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 चल। इधर आ रे। करे, कौन गाँव से आए हो रे? हाँ? कौन गाँव से आए हो? हमरे नैहरे से आए। तोरे नैहरे से? ए, प्रधान नंबर बोल, प्रधान नंबर बोल। प्रधान नंबर बोला भाई। प्रधान नंबर बोल। हाँ, याद है भैया। याद है भैया, याद है। याद है भैया। मोबाइल निकाल, मोबाइल निकाल। नंबर बोल ना रे। लिखे भैया अपने में डाल कर। ले, फोन लगा, प्रधान फोन लगा। फोन लगा, इनका सार का हम। अरे भाई। एक आदमी ज्यादा, अब नंबर बोल, नंबर। लिखा भैया। बोल। 99036। आगे बोल। तमाम 032। तमाम 032? ये कौन नंबर है सारे? ये नंबर बा भैया। ला भैया, बतिया। लगा है? हाँ, लगा बा। तमाम 032 भाई, ये कौन सा नंबर, कहाँ का भाई? इनके सारे पकड़े, पकड़े, सारे पकड़े, पकड़े। हेलो, हाँ प्रधान जी, हाँ हम नवेदा से बोलत हई। हाँ भगत, अरे एक डाकू तोहरे घरे सार पकड़ान बाटे तोहरे गाँव के। डाकू पकड़ान। आज एके सार खतम कइना है, खतम कइना है। इज्जतिया जिन ले भैया। ई सार हमरे मेहरारू के साथे आज जोनो खेतारी में हगराटी बर्थडे मनावता। एके सार हम खतम कइना है, खतम कइना है। फोन रखा तू। बाय। पकड़ सार, पकड़, पकड़, पकड़ सार, पकड़। अरे भैया। बहुत चालाक भैया ई। पकड़ सार, पकड़, पकड़। एक आदमी ज्यादा उनको छोड़ दो। ना हम मार। इन्हों को मारा भाई। चला भैया घरे लेके बांध के मारे के। चल, चल, बांध के मारो, चल। चल, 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 घरे चल। चल, जल्दी पकड़े ना सारे को। पकड़, पकड़, पकड़ सारे। पकड़े रहे सारे, छोड़ दी। चल, चल, चल। पकड़े रहे सारे, छोड़ दी। ले जइहें सार लोग गाड़ी मार भाई, कॉमेडी वीडियो भाई, अभी इसको दोनों भाई पकड़ा गया है। अभी देखना है क्या क्या होता क्या है वीडियो। बहुत रिएक्शन वाली वीडियो भाई, मारपीट के इसमें कोई दिक्कत नहीं है, खाली कॉमेडी वीडियो भाई। क्लच एक्सीलेटर ओ पूरा खतम होइ गेल हो। क्लच ओ उहे हो, खाली टायरे में हवा ठीक हो। का करत हो? अरे यार, मंगनी गाड़ी ले जा, ले जा, कुल खंजाड़ बनाना आवत हन। का भल? ये कहते कि चच्चा कहाँ है? चच्चा कहाँ है भाई? चच्चा तो बच्चा बना के भाई। सामने बाजार गए ना? हाँ। कब देखे रहे? अरे, अबहीं आधा घंटा भइल भाई। अरे, वो सार बजारे के बाटेन, वो एक ठा धरान है, गए रहन बर्थडे मनावे, केक काटे गए रहन सारू। अरे भाई, हम तो उनके आदतिया से परेशान है पूरा। सारू नहीं तो तावा फुलावनपुर जाके पकड़ान है, जब हम बर्थडे मनात हन, केक काटत हन, पकड़ कुल बांध मारत हन, चच्चा के लगे फोन आए रहा, प्रधान चच्चा के लगे। ओ बाप। चल, जा भाई, जा, बचावे जाओ। बैठ, बैठ, साथ में पूरा मसिया कटा के रख देते हैं। चल। जन तनी मन गौवा के जतिया बोले एक दूसरे चाहत हन एकदम। अरे, ऐसे तो हम परेशान हइला। एकर शादी बियाह कर देवे के चाही त। भाई, फोट। अरे सारे, तोर कैसे हिम्मत भई आवत यहाँ? हाँ? बोल रे, गोदिया का साथ मत ना, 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 ना। करे, तोर घर कहाँ हो रे? हाँ? अरे भैया। कैसे हिम्मत भाई? बोल सारे। अरे, अरे, अरे। उनका भैया ऐसे न माने। मार, मार, मार। मार सारे के, मार, मार सारे के। बोल, तोर घर कहाँ हो? बस भैया, नहीं, घर के बगलिया। केकरे घरे के बगले? हाँ? अरे हरामखोर, इधर आवा, इधर आवा, इधर आवा। तब ना कहा, आज छोला। और मारा भाई। हरियर उपारे गए रहो तू, हरियर उपारे गए हो, वहाँ जा केक कटवावत हौ, बर्थडे मनावत हौ। का रे सारे, केका जन्मदिन है रे? हाँ? भैया, नहीं जन्मदिन है। उनका जन्मदिन हम ना मनाउब। और मार, और मार, रुक। मार, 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 सारे, मार, टांगी टूटे, टूटे, मार, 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 टांगी, टांगी तोड़, टांगी तोड़, सारे, टांगी तोड़। और मार। मार, मार, सारे, मार, का रे। कैसे तोर हिम्मत भई रे यहाँ, हाँ? अरे भैया, केक काटे के रहा तो मैं चला यार, गलती हो गई, बोल भैया, छोड़ दे। केक काटे के रहा, सारे, हाँ, चकोहा जो भोकरवा दे ना, निकुर गया बहुत मार पड़ी है। राजू, उनके छोड़ दे, जाने दे। उनके छोड़ दे, उनके साथे तू जाऊ, हाँ, उनके साथे जाऊ, हाँ। बर्थडे मनावत हौ, शरम नाहीं लागत तोर हरामखोर? मोर भैया छोड़ दे यार, नया साल मनाओ यार। नया साल मनाओ। नया साल मनाओ यार। नया साल। आ गया भाई बचाने। या बोर नहीं है वो। हला ले। सारा मार तो खतम कर दे, सारे गाड़ दे, ए, कर सारे टांग तोड़, टांग तोड़, सारे टांग फाड़ दे, कर सारे। हाँ, चपाट टांगी सारे फाड़ देते ना, सारा सही हो गया। हाँ? सारे नहीं तो। खटिया भाई। भैया, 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 भैया। हैं? भैया, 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 हाथ जोड़ती भैया, अब मारा, बहुत मारा, तुमने मारा। के मारे से भाई, कहाँ मारे नहीं सार के, हाँ? मार के नहीं खतम कर दे। हाथ जोड़ती भैया, इतना मारा, बहुत मारा, जान ला हम सब रिश्तेदार को हाथ गोड़ जोड़ती भैया, कुछ समझा करा यार। एक सारे का आदत खराब तो बढ़बई करी। पहले ई बतावा, तू सब है के? एक केक काटे अहन सार। है भाई। भैया, हम लोग रिश्तेदार है, मन इला एकरे सारे गउँवे खइला। बस छोड़ दा भैया, ई तो सार पूरा नकिया कटा देले हुए। नहीं, नहीं, कतई हमने न छोड़ब। एक बार कौनो माल रहतिन तो चला आती, हमार भौजी है, हमार भौजी के साथे केक कटिया ये। मार मार के बहुत बड़ा। एस भगवती काटू मना करत रहे, जन्मदिन मनाओ जिन आवा, लेकिन नाही, नैहरे में हमारी इज्जत लेबे करनी है, ससुर में हमारी इज्जत ले दी थे। तू सब गाँव खा देनकर कहा सार के आए हैं यहाँ बर्थडे मनावे ये, हाँ? भैया, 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 जा दे, जा दे। भैया, हम हाथ जोड़ भतीजा बाटी, हमें भेजन कहन कि जो वहाँ देखो पकड़ा अनुसार वही यहाँ, तो हम लोग आए छोड़ावे इन्हें। तू प्रधान भतीजा है? हाँ भैया। हाँ, भैया, हमार चच्चा लगन। भैया, गलती हो गई भैया, हाथ जोड़त ही मोर भैया। हाँ, पहला भैया, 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 ए, भैया, ए। मार सार के दाढ़ी साढ़ी तोड़ तार दे हम, हाँ? तो सरवा वही इतना तो अत्याचार फाने रहे, वहाँ से तो ओकर शादी ब्याह भई यहाँ है, अब तो यहूँ आवे शुरू कर दे है। ले भाई, पहले बचा ले, बचा ले, मार सार मुंडा तो टूटिए का? हाँ? का कहा था, वहाँ अत्याचार फाने रहा? हाँ, सरवा। अबे, सर, जल्दी। मार, मार, सारे का देखा था? मार, सारे खत्म, मार। हट, हट जा, हट, हट, हट। एक सारे मार के, एक सारे खत्म कर। एक सारे खत्म कर। ए, हट, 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 हट। सारे, मार, सारे टकला सकला फाड़ दिए तो हट, हट। भैया, भैया। एक सारे ने, ए, एक काम कर, बुलाओ गाँव वाले के, के सार जो है ना, ए भैया, इनारा ढील दे। ए भैया, देखा, इज्जतिया तोहरा भी समझा करा भाई। इज्जतिया हमार गए, ये सार ले। इज्जत हमार ले लेन। अरे हरामखोर, तू इधर आवा। अरे हुक मारा। अरे, तोहरे लाज शरम ना लागत करे हरामखोर, हाँ, तै के लाज करे, जाबे कर साथे, जो हरामखोर, जो, जाओ, जो रहे कर साथे, बर्थडे मनाओ। नाहीं स्वामी, अब अइसन गलती ना होए। स्वामी, हाँ, गलती न हो, स्वामी त मार लहू। ए भैया, हाँ? अब कुल गलती हमरे, अरे, काहे सारे तोर गलती, तोर गलती, भैया, सारे, भैया, हाँ? हाँ? ए भैया। ये सारे नहीं थे, हाँ? भैया, हाथ जोड़े थे, इनकर अभी तक बहुत जला, बहुत इज्जत पानी करत गया, हई मलवा के उतार दे कम से कम, हाँ। अबे कहाँ इज्जत करे? अबे तो नहीं जाना ना, मुँह है देखा था, ब्लैक जापान पहुँच के पुट्टी मार के नहीं, सरऊ गधा बैठा के तब घुमाई। का जाना भाई? भैया, हम कब केक ना काटे? केक ना काटबा तू, हाँ? हम ऐसे ना, ऐसे सारस ना, हम ऐसे हरामखोर, ऐसे हरामखोर, ऐसे हराम, हाँ? ऐसे, ऐसे हरामखोर, हाँ? ई हरामखोर ऐसन, ऐसन मेहरारू मिली हमें, हाँ? तोहरा मेहरारू हाँ? मेहरारू हमार है। हे, अबे तो फूल फूल पकड़ा रहे, तो उहाँ से कैसे बचा के लिए सार, त यहाँ पकड़ा गया, यहाँ की जितिया लगा का? हाँ? इज्जत भाई, इज्जत हमार चली गई, अब हमरे पास कुछ बचा नाहीं बाटे, ठीक है, जान ले। अरे नहीं, नहीं, नहीं तो हम ना उड़वाई दे। ना भैया। भैया, हम आपसे हाथ जोड़ ए भैया, भैया, भैया। हाथ जोड़ बता रहा है। ए भैया, देखा, इज्जतिया के बचाव चाहबा तो भाई से इज्जतिया तो बचिए का, इतना जने जानत है खाली। ई कुकुर सार हमार इज्जत ले ले। हाँ, भैया, हाँ? खाली तू जानत है ना? भैया, खाली केक काटत रहे। केक काटे आए हैं, तू केक काटे आए हैं? ई ना, तू ससुर घर केक ना काट सकत रहा, यहाँ आ गया केक काटे। इनकर जन्मदिन रहा भैया। ले भाई। जन्मदिन मनावे। जन्मदिन मनावत है, जन्मदिन मनावत है, जन्मदिन मनावत है। और ए सर, सारे, जन्मदिन मनावत है सार। चला छोड़ा, कम से कम माला तो उतरा। माला उतर गया। सारे के माला पहिरा, के सारे के पहिरा, भैया, पहिरा सारे के माला। एक सारे के ऐसे लइ जा घरे। अगर आज के बाद ये हमरे गाँव दिखान, एक सारे के ना उड़वा दे। सारा गौवा नौवा सारा वहू बदनाम कर दे, सार बदनाम कर दे। एकदम यहाँ लगी गन्हवाई ना होत गौवा नौवा एकदम। मोर भैया, आज बचा ले जा। बचा ले जा। गलती ना करे भैया। बचा ले जा, बचा ले जा। हाँ, बचा ले जा। अब गलती से ना कर दे। नहीं भैया। तो सारे भी जब पकड़ाए ना अगले दिन उसी के पर से कहा गलती ना कर। मोर कोबरा भैया, छोड़ दे। कोबरा भैया, कोबरा भैया, चलो तो प्रधान चचा बताइए। ऐसे तू नहीं छोड़। ए, एकर सारे की पर्दा उतरा, एकर सारे के माला पहिना के लइ जा। अगर यहाँ ऐसे लइ जा सारे के। हाँ, लइ जा। और एक बात जान ला सरऊ, एक बात जान ला, अगर मर गया, मर गया, मर गया, मर गया। अगर सारे हमरे गाँव दिखाने ताई, तो तोर सारे नुकुरा उपाड़ ले, समझे? भाई पकड़ा गया। नुकुर सारे नहीं थे। लइ जा। अच्छा, भैया, भैया। अरे स्वामी की माई, हाँ? ए, हराम, मार, मार के हराम, मार, पकड़ करे, पकड़ करे। तोरे लाज शरम नाहीं लागत है, तो जब बर्थडे मनावत है उसके साथ है? हाँ? दोबारा गलती ना हो। हाँ? दोबारा गलती ना हो। भर भर के मारा। एक है, एक काम कर, एक हरामखोर नैहरे जा भाई, नैहरे लेके जा। चल हरामखोर, चल। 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 रोवा मत ससुर। अरे।